500 रुपये देहेन है। अच्छा। ये तू का करता है? भौजी धाय धाय फोन करती हैं, उठा ना सकता है? फोन करती हैं? हाँ। अरे यार, तो अस्पताल में भर्ती हैं, हाँ? अरे भैया, अस्पताल में नर्स हैं। पैसा निकाल। अरे यार भैया, भैया है। हमका पैसा भाई चाहिए बस। आए ना भैया, लइ ला बाद में भाई। भैया, हम मेहरारू के बहाना काहे, काहे के? अरे काहे, भैया। काहे के? का बे गुंगवा, काल पार्टी में मजा आइ गे। खूब ही चा फ्री पाए रहे हैं। और का हाल चाल है? तोहार मलवा ठीक है? अरे ऐसा था बे। अरे यार, कल हम सपन देखे, तीनों जने बैठ के पार्टी करत रहे, ई गुंगवा बोलिस। चुप बे कुत्ते। तोका कैसे पता चला कि ई बोलिस? पार्टिया में हमहू रहे तीनों जने के सथवा, तो सुनब न का हम बहिर रही। अच्छा हाँ यार, तू बैठा रहा। हंसा जिन, काल हम पार्टी दे दे रहे, अड़िया खाए आग न रही अबे, आज तू देबे पार्टी। कहो भैया, हमार पार्टी देख बारी आई है। नहीं, रोज हम देब का? आज और दे देते हैं, हम तो कहत ही। आज तू देबे, बिहान फिर गुंगवा दे। कहो, का बताई यार, नहा आए, फंस गए यार। एमू मुँह ना कैले। अरे, करते ही, भैंसी चरावत होई तब। यार भैया, पैसा ना बा यार, पार्टी कहाँ दी? भैंस वैंस ना लागत है? भैंसिया लागत है यार, पर डेयरी दूधो बाबू लइके जाते हैं यार, पैसा एको ना है। चला, आज हम तू लेके चला चली जाए ना। हमरे अम्मा हमरे ऊपर विश्वास ना करती, तैं जौन आटे दूधो पहुँचावे के देबे ना करती। सब बात छोड़ा, तोका आज पार्टी देक परे तो देक परे। अरे यार, चलो ठीक है, देब पार्टी, चलते कोनो व्यवस्था करे यार, जुगाड़ करब। हाँ, जुगाड़ करा, कहाँ मिली एका बताओ, मिलब हम 2 घंटा बाद। 2 घंटा बाद हुई अपने हुई बगीवा में मिला, और का बताई। हाँ, ठीक है। चला ठीक। चलते हैं। बहुत रोज रोज गोली दे दिए थे। आज पड़ा हाँ आईती में। अरे यार, सूरज भैया, दादा भैया, भाई, अरे यार। का भा हो? अरे यार भैया, बहुत हमरे ऊपर आफत फाट परी है भाई। कवन आफत यार, बताओ एक दाएं। अरे यार, हमार मेहरारू अस्पताल में बा भाई। का भा हो? अरे कुछ ना भैया, ओकर तबीयत बहुत खराब बा भाई। हाँ। हाँ, अब पैसा ना बाटे भाई, अगर कुछ हो तो 1000-500 के मदद कर दे भाई। मेहरारू हमारे आई जाए वापस तो दे दे। हाँ भैया, दे दे यार, तोसी बहुत आशा लगाए। ए यार, रोवा ना यार भाई, देखा जानता है यार, पैसा तो यार बहुत ज्यादा ना लीन ही यार हम, लेकिन अब का बताई यार, देखे के पड़े कितना लीन ही। ज्यादा ना होए भैया, 500-700 दे दे भाई। अब देखी फिर बताई ना यार। देखा भाई। 30 रुपये से काम चल जे। अरे भैया, डॉक्टर कहे यहाँ 30,000 लागे क्या भाई? अब यार, एका 500 तो यार हम लीन जरूर है, लेकिन हम जाए क्या बाजार यार, सब्जी उब्जी लावे तो यार। अरे यार भैया, दे दे भाई। ए यार, जानता है भाई, शर्मिंदगी ना महसूस करावा। लला यार, सब्जी आज हम नवे खाब यार, लेकिन कब देबे? लौटा दे भैया, जब आ जाइए घरे तो। ठीक है। भगवानो आफत एक पे एक डाय देते हैं आदमी के ऊपर। अच्छा खासा घूमत रहा लौंडा, लेकिन फिर भी। 500 रुपया गठ गए। अरे हम आँखी काजर काढ़ ले जौन आते हो तो भाई पिघलते न कैसे, इस तरह न पिघलते न, कोनो और बात रखी। ले, 500 रुपया हो गए, चलते पार्टी करब, अब सबनो मिली खुश हो जाइए। बिहान फिर दूसरी जगह पार्टी मिले खाए के, बस। चला, 500 रुपये नवो दे, तबो चली उनके। का चिल्लाता? आ गया भाई? हाँ भाई, आ गए हो। बैठा, मजा आए पार्टी करे। हाँ यार, साले कुत्ते कमीने हरामखोर नालायक बेहुदा, जो न ते कहते सारे केहू का नजर न लाग जाए अपने सबके दोस्ती में। तुमका कहत रहा का? नाही यार, जे हमका तोहका देख के जरत है ना, हम ओका कहत रहे। तब ठीक है फिर। कहत तो सारे तुहन के रहे, का बताई, अब 500 रुपये कर्जदार बना दे। अरे जल्दी जल्दी निकाला यार। खुलती ना, ना, मिस हो गया, छूट गए। तू खोली ना पउब्या। खोली। बहुत ठंडा है ना वो। एका थोड़े दी का? हाँ, ओकर जुकाम भाई नुकरे जाम हो गया है ओकर। मजा आ गया यार। जौनिक जाता ना एकदम चिल है। ढक्कन में दे। ढक्कन न देबे, मुला बोतल पहले। अरे यार, हम घरे लइ जाब अब एका ना। घरे कहाँ लइ जाबे? पार्टी यहाँ होती है, घरे लइ जाता हो। चला ठीक है, हम जात ही, तू सब वापस जा, अब एमा मिल न पाए। हाँ, ठीक। एका लेहे चली भौजी बिना का? ना? सुना बुढ़ऊ दादा हो, बनावा तानी खैनी। सुना बुढ़ऊ दादा। अरे यार, आ गइन पैसा। का भैया, तोरे उनके औरत के तबीयतिया सही होई गे? भैया, का बताई? का भा? डॉक्टर कहेन अब एक आध महीना और रखे के पड़े। हाँ यार, इतना सीरियस होइ गए हैं? हाँ भैया, का बताई भाई, 2 बरसा खेत बेच के भाई कौनो तरीका इलाज करावत है। अरे तो यार, 500 का हमरो एम्स दइ दे के रहन है। अरे भैया, व्यवस्था ना बन पाइस, नाहीं दइ दीत भाई। का बताई यार, तोहरे 500 के चक्कर में मेहरारू दीन रही यार, सब्जी लावे के ना लइ गए यार, बहुत बवाल होइ गया। अरे भाई, उनका समझाए ले, का बताई भाई, पैसा के जुगाड़ ना हो पावत है। चला ठीक है, लेकिन जल्दी दइ दे है। हाँ, दइ दे भैया। जान बची सो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। ओए भाई। कहो, ई बतावा। हाँ। तोहार दोस्त चोन्हर कहाँ है? अरे, अपने घरे होइहैं यार। घरे ना रहेन यार, अबे घर है, लौट के आवत ही। तो कहाँ होए? अब यार, तोहिन पता होए। असल में कतौ हेरत होए कि मुवक्किल पार्टी उल्टी भी ना। अरे यार, ओके मेहरारू यार, हियाँ देहत अस्पताल में भर्ती बा, 500 हमसे लेहे है, तू कहता पार्टी बिना मुवक्किल हेरत है। कब भर्ती भई हो? अरे तो यार, अब यार, होइ गया लगभग एक आध हफ्ता होइ गया। एक हफ्ता हमका पता ही ना यार। अब यार, हमहू के तो ना पता रहन, लइ गएन यार, 500 यार, गरहे मांगत कहेन यार, अबे निकाले ना यहाँ। चला चली देख यार भाई, दोस्त के मेहरारू है। चला आवा भाई। ओ चुन्नर, चुन्नर। का बाटे भैया? कहो, भौजी अस्पताल में है यार, चुन्नर, हमका बताया ना तू। अरे यार भैया, मौका ना लग बतावे के यार, डॉक्टर कहे यहाँ एक हफ्ता मतलब निकाल दे। अरे बताओ तो हम ना हेल्प करी यार, जौन इनसे बहरे वाले से पैसा ले लिया उधार। अरे नहीं भैया, दिल के बहुत अमीर है यार, जौन आटे गए तुरंते 500 रुपये देहेन। अच्छा। हियाँ तू का करता है? भौजी धाँ धाँ फोन करती है, उठा ना सकता है। फोन करती हैं? हाँ। अरे यार, तो अस्पताल में भर्ती हैं, हाँ? अरे भैया, अस्पताल में नर्स ही है। अरे नर्स यहाँ तो ते कहत रहे भर्ती यहाँ। हाँ भैया, ये तो बतावत रहे अस्पताल में यहाँ। वह तो हमहू सोचे कहाँ बीमार होइ गई यार। झूठिया बोल के का करे, पैसवा लइ गए हमसे। अरे यार भैया, नहीं सब लबलबा रहे पार्टी बिना। ए, वो एक हफ्ता पहले कहा? हाँ, एक हफ्ता पहले। तो 500 रुपया लग रहे हैं, पार्टी हम कैसे दे रहे हैं? पैसा निकाल। अरे यार भैया, भैया है। हमका पैसा भाई चाहिए बस। आए ना भैया, लइ ला बाद में भाई। भैया, हम तो मेहरारू के बहाना काहे, काहे के? अरे काहे, काहे के? मत 500 अरे, बाटू। अरे यार भाई। 12 दिन हमारा दोस्त था। दोस्त आज हमारा 500 रुपया दे। कितना 500 रुपया? जौन ले है। देख, पहले हकीकत समझ ले चाहिए, तब देख चाहिए, तब तो दे दे आया करे उठा पे। हाँ, तो दोस्त हैं तो तुहूँ गांजा बेका बता देता ही। तोहरी खान ना 20 जने कैसे उ कर लेते। जाए दे भैया, अब के मेहरारू तनख्वाह मिले तो 500 रुपया तोहे दे देब। अच्छा, हाँ। तनी बगल हुआ। हाँ। अरे बगल हो बे। अरे रहा दे भैया। अरे नहीं, ताला मारा तो समझ में आ जाए। नहीं भैया, भाई फोन लगाई, तुरंत 500 रुपया तोहे दे देब भाई। हमका भाई संझा का ही पैसा चाही। हाँ, ले जा तू ताला चाबी ले जा, लगा ले जा, 500 न मिले जा। चलो ठीक है, हटा। एमा कहाँ लगावा था? अरे रहा दे। हमारा मुँह ना हो जे पीछे बता देता ही। रहा दे बे, जानते। अरे दोस्त है तो है, दोस्त। हटा, बगल है। ए, ताला जिन मारे, नहीं देख ले। का देख लेबे, अबहीं देख ले। हाँ, ताला जिन मारा कई दिन। ले का कई लेबे, चाबी अब हमरे लगे है, जब तक हम आप पैसा न देबे, ई गेट खोल ई बात सही किया, जब तक पैसा न दे, तब तक चाबी लेके जा सकते हैं। हाँ। कबे कहूँ बदल गए? अरे हम तो दोस्त है यार, दोस्त। भाग जाए नहीं भाई, दोस्त रहबे तू। इन्हन सारन के खवावे के चक्कर में 500 रुपये उधार ले, घर में ताला लग गया। मेहरारू आए, चार बात अलग से सुनाई।